कितना बढ़िया बात बनाई दे। एक दाईं अम्मा हमार सिखाए दीन, कहिन ऐसे बनाई ना। हम इंजीनियरिंग करे रहे हैं, इंजीनियरिंग करे के बाद ना खाली कि एक बार हमें दिखाई दे कौनो काम ना, हम एकदम टापो टाप कइ आई थे। उ दुई नंबर करत रहे ना, तो हम एकदम एक नंबर करी थे। काहे कि भाई, इंजीनियरिंग के मतलब उहे होए के चाहे, जवन हम करी थे। अगर उतना न करा, तो कैसे पता लागे गंवार है कि पढ़े लिखे है? पढ़े लिखे के मतलब उहे है, एक दाईं देखा, एकदम ओके कॉपी कइ ना आवा, कॉपी से ज्यादा कइ ना आवा, एकदम बढ़िया और कइ ना आवा, वैसे हम करी। देखा, एक दाईं सिखाए रहे ना, या इतना बढ़िया, इतना बढ़िया, ऐसन कइ ना आए, ऐसन केहू कइ पाए? एकदम देखा, एकदम बराबर बाटे, न मोट बाटे, न पातर बाटे, इंची टेप की ना, या देखा, ऐसन होई है। ससुर दुआरे लगौता अमरुतवा हो, अमरुतवा हम खाइत हो। हे ससुर दुआरे लगौता अमरुतवा हो, अमरुतवा हम खाइत, मनवा मनाइत हो। मुड़ी टेढ़ कइ के एहरे ताकत रही है, ताकत रही है, एकदम छुछमाछर बाटे। देश के गोरू देखा खूंटा में बन्हा रही है, कोयर पानी न परी है, न पई है कोयर पानी, तब वो खड़ा होके चुपचाप तकिहे, नहीं चिल्लाई है। ई तो हउ जैसे नाचत रहत, हरदम पेरवा धत रहे, चाहे खाए रहे, चाहे ना खाए रहे। एकदम हमार जनवा रोक के देत बाटे। हमरा जिंदगी एकरे साथे बेकार ही बाटे। जब मार के खड़ी रहू खाए के, नहीं छोड़ के हाँक देबे, बताई देत हई। बहुत जीव उबियाए बाटू तू, खांचत रहत हू हरदम। ये तो चश्मा लगाए ले, कायदे के फरियाबो ना करत। हाँ, अब वहीं के दिखान है। अब चली गोबर पाथ लेई पहिले दन से, पाथ ओथ के तब चली नहाई और खाई, तब चली खेते में काम करी। इतना पथाए के बाटे, इतना रह गया, जल्दी जल्दी इहो पाथ के खतम करी। पता ना खाना वाना बनाएस कि ना बनाएस। कब से त हम निकली है एक सबेरे से, कोयर करे, पानी करे, एक दाईं खियाए पियाए, खाए भइन। अब चली हौदी उदी झाड़ देई, तब चली नहाई धोई, खाई पी, तब तक फिर टाइम होइ जाए एने खियावे के, फिर खियावा, बान्हा, अलगावा, कोयर बाला। हाँ, पथाई के टेढ़ तना होत बाटे, देख ले उठाई के। ना, सीधा बा, एकदम सीधा। अरे, तो ऐसे थोड़ी गोबर पाथ लेत है, इंजीनियरिंग करे है, हर चीज के ट्रेनिंग देहे है, एकदम सीधा दिशा में जात बा, एकदम जितना लंबा उतना चौड़ा, न तनिको टेढ़, न तनिको मेढ़। अगर केहू चाहे ना, इंची टेप लिया के नाप ले ना, तब कम ज्यादा एक्कौ जवा न होए। यही बगल से देखी घुमाए के त, हाँ, एकदम एक नंबर के हमार गोइठी होत है। ऐसन ऊपरी केहू बनाई न पाए, काहे कि न बनाई पाए? पढ़े लिखे है हम ज्यादा, हर चीज का माप तौल जानित है, अच्छी तरह से जानित है कि कितना लंबा चौड़ा होए के चाहे, उतना लंबा चौड़ा हम बनाइत है। जे देखत ना तो कहत है, "फलाने वो कितना बढ़िया बढ़िया ऊपरी पाथत है हो।" ऐसन लागत जैसे तावा पर रोटी चमका, ऐसे ही ओकर उपरिया चमकत है। काहे के पढ़े लिखे का असर है ई। गंवार थोड़ी है, वैसे उठा के घूर कतवार धइ देबे। ए, हाँ, बैठ जा अब तू, हाँ, अब बैठ जा। अब खाली कुछ नहाए खाए ले। एक बात बा, जितना ऊपरी बनाई थे ना, पूरा एक साइज के। अरे तो हाँ, पढ़े लिखे के एकदम बेहतरीन फायदा इहे है कि जवन जैसे चाहित ना, ओइसे कइ लेइत है। इंजीनियरिंग करे, हर चीज करे, हर चीज के डिग्री लेहे, आ इतना बढ़िया काम हम करीत है, उतना बढ़िया केहू का कइ पाए। बाबू कहेन, "चला बिटिया, तोहार इलाहाबाद में नौकरी लगवा दे।" हम कहे, "कतई नाहीं बाबू, जवन काम हम अपने गाँव में कइ लेबे, उ नौकरी का पाए सरवा, कुल फेल होइ जाए। हमरी की नाहीं, हमरी की नाहीं कि कमवे न कइ पाए।" आज पढ़े लिखे हई, इंजीनियरिंग करे हई, हर चीज के बॉम्बे अवार्ड के हई, तब आज जाए के इतना फर्स्ट क्लास जवन चीज चाहत हई, ऊपरी। एक बात बा, जवन काम हम कइ लेत हई ना, अगर उ काम केहू और कइ ले तबे जाने, केहू के बस के बटबे न किया, जवन जवन काम हम कइ देत बाटी। झगुआ उआ उधरियन कइ दी रास्ता, यही कन हम अब गिर गलो झगुआ में तब। बच गिर गयो का? बच गईली, कैसे? अच्छा, अच्छा, हटा देते, हटा देते। अरे, इतनी महंगी महंगी चूड़ी पहिरले हऊ। अरे रानी, तू गोबर पाथत हू? का भा? बैठा, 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 का भा? कहाँ जात हो? ओहो, तू गोबर पाथत, तनिको शोभा ना देते एकदम। हाँ? एकदम शोभा ना देते तोरे ऊपर। काहे के देखा, कौनो कमी बा का? इतना पढ़ लिख के सज्जे तू, बीएड बीएससी कर। हाँ, हम पढ़े है, देखा, ई पढ़े का है नजारा। ई पढ़े के नजारा नहीं, गवारन के नजारा है। चुप रहा, देखा, हम इंजीनियरिंग करे है, एक बित्ता 4 इंच, गोइठी ऊपरी जितना हम बनाई ना, एकदम नाप जोख के, केहू ऐसन बनाई न पाए। इतना थोक लेके अइलू, आ नगद के का बोल जाला कि माई बाप रहने हैं, डिग्री कइलू, अइलू ए घरे फंस गइलू मड़हा घरे। आ जे ना पढ़े लिखले, सवा पर्स टांग के घुम्मत हईन, बैल्ला छूटल हईन, सास के डर हइये ना है, जेठान आऊ, तू जेठान, जेठान तू ना समझे, दू कौड़ी के तू समझे नहीं। के? तोहार देवरनिया। अच्छा बताओ, तू गोबर पाथत हू? हाँ। हाँ? हाँ। एक तो तोरे आदमी के सरकारी नौकरी ना। हाँ। तू कहलू कि दीदी हमार माई बाप कह देने किस्मत। तो तोहार जब ऐसन किस्मत ही हुआ है, तो इतना किस्मत लीचड़ मन बना कि तू गोबर, ए बतावा, इतना नगद नगद हाथे में गोबर, 5500 के चूड़ी पहिरे वाली, देखा 300 का चश्मा लगाए के झुमका झल, ई कुल का करत हू? का एकदम गौवा में नौवा अपन डुबाए देत हऊ? बरात करे हमार आदमी गल है ना, कहे ओकर मेहरारू जौने घरे खाने कि चट नौकर चाकर हउवन, पता नहीं कैसे फंस गइल है। हाँ, हाँ, सही बात बहनी। हाँ, हमरे घरे चार ठे नौकर, पाँच ठे नौकरानी, पोछा झाड़ू करे वाली, खाना बनावे वाली, चाय बनावे वाली, सब अलग अलग बाटे। हम तो रही ठाड़ से बैठी राडा डोलाई, तोरे बेडे पे जाए के अपन लड़की लड़का लेके हगावे मुतावे और कचरे, और तू आए के गोबर पाथा, उ चले चार जने के लेके घूमे अपन। हम गोबर पाथत हई, सही कहू तू, हमें गोबर ना पाथे के चाहे ना। गैस के जमाना आइ गयल है, एक दिन ओके कहबू कि चल चूल फूक जा, तो कहिए नाही हम ना फूकब, हमरे देखाबे ना करी। और तू का करत हू? पाथ पाथ रखत हू। हाँ, सही कहत हू। जब तक गैस रहत ना, तब तक वो खाना बनावत हिन। जब गैस खतम हो जाए ना, कहीं अब दीदी तू बनावा ऊपर ही लगाई के। ऊपर ही देंगे दीदी बनावे, दीदी फेकल पवारल घरे खाई। चच्चट भाई तोहरे, सरकारी मास्टर तोहार वो पापा, मास्टराइन तोहार मतारी, हैं? चूतिया बनाए के खाली अगुआ लिया के तुम्हें फंसाए देला, काले में कुछ ना हो गए। हे देखा ना, सही कहू तू, हमार बुढ़िया ना कहेस कि ई घरे काम करबू, जितना करबू तू है ना, उतना ही तोहे सुख मिले। गोबर पाथबू, हिल्ला करबू, कुल करबू। इहे कुल कह दे, समहू है पगला आए। हाँ, तनकी से ऐसे ऐसे चढ़ा देले से और चढ़ चढ़। हाँ, तू सही कहू बहिनी, तू सही कहू। हम कवन डिग्री ना करे है, हम इंजीनियरिंग करे है। रखले रहा, डिग्रियो भर ते तोरे दिमाग ना है। आजकल गवार आवत हिन, तवन इतना कुल तेज है कि हम कुछ करबे ना करब, हमारे ई पिरात, ऊ पिरात, सास ननद करत हिन। और तोहर देवरान ठाट बाट से जाती रह, का हम कहे, "दीदी, कहाँ जात हू?" तो कहत हिन कि जाती बाजारी। हम कहे, "ऊ दीदी कहाँ होइहन, कत्तो बैठल?" तबले तुहें देखले में बन्ने मया आ गेल। आय हो मया, बताओ, अकेले नैहरे खोई के पागल बन के बेचारी करत हिन। आय हो मोरी माई, तू सही कहू बहिनी, अब तो हम कतई कुछ न करब। दीदी, मत कुछ। एकदम, अब गोबरे के डाँड़े न आइब, न भैंसी के देखइ आइब, अब हम कुछ न करब। तू सही कहू, तू हमार दिमाग खोल दू। दिमाग खोल दे, तुरंत तू उठा, देखा उ जाती होई, तुरंत जाके ओके रोका ना, अगर निकल जाई ना त आई संझा ला त यहीं ठेठावत रह जाबू तू। तबे त खाना वाना खइले हऊ? हाँ? खाना वाना खाना नहीं कुछ, पहले पूरा काम निपटाई तब खाना पानी खाई थे। हम खाना पानी के उतना टेंशन ना रहे जितना काम है। चाय वाय ना बनाए के देनी? चाय पानी उन बनाए के पीब, हमें ना बोलाइन, हम कहे जाए काम निपटाई के। तू बहुत सही कहू आज, सही बात, हम एकदम पढ़ लिख के पगलाए गए जब से यहाँ आए। यो चश्मा बड़ा महंगा लगत है दीदी। हाँ, चश्मा जब पढ़त रहे तब्बे के लिए है ना। तब के चलत है? हाँ, ये हमार बहुत लकी चश्मा बाटे। पहले इतना हमरे कुछ नहीं सुझात, कुछ नहीं दिखाते ई कौन चश्मा पहले लगौले के बाद सुझाला नहीं? अगर एके लगा ले इतना, हाँ। तो वैसे को ऊपर ये टेढ़ मेढ़ दिखाता है। हाँ। एके लगा ले तो एकदम सीधा दिशा दिखावत है, एकदम लकी चश्मा बाटे। अरे जा, तू तो गवारो से बढ़ के है। ना, ना, अब ना गवार रह गए हम। तू हमार बुद्धि खोल दू, तोहार बहुत बहुत धन्यवाद बाटे। चला, हम चलत है, जात रहली खेते। अब हम चलत है, जितना दिन हम खटे जैसे बैल लेके आए, और नहीं अब खींच के लिए आई बाहरे। हाँ। जइहे कैसे, आज तो हमार बुद्धि खुल गई, बतावा। हम ही गोबर हिल्ला पढ़ लिख के हम एकदम बेकार सही में बाटी। अरे बाप रे बाप, हमार बुद्धि कहाँ हेराई गई रही कि हम एकदम गंवार बन गए। और वो गंवार हो गए, आज पढ़ी लिखी बन के आर्डर चलावत, हमें नौकरानी बनाए बा। हाँ, तो चलत है, आज नहीं अगवैबो करब। ना, अगर ऐसे ही चार छह ठे अगर पढ़ी लिखी आ जाए ना, जितनी गंवार है ना, उन्हने के एकदम बेड़ा पार हो जाए, एकदम आराम हो जाए, ऐसा आराम हो जाए ना कि गंवार का मजा करिए, पढ़ लिख के आके काम करिए हमरे के तरे। अरे, बड़ा खुशी हउआ। हाँ हो, खुश तो ही अइले। कैसन बड़ा ठाट ओट, कतो जात हो का? नाही, कहाँ जाब, अइली है, बैठल रहली है। अरे, हम अइली यार, तनी हमार एक तनी बेड़ा पार कर देबू? कौन तोहार बेड़ा पार कर दे, का भला तोहार? पहले बताओ, तू काहे इतना खुशी हो? काहे खुश ना रह? काहे बहिनी, हमार घर दुआर इतना लायक हो, देवरान जेठान लायक बाई। अच्छा, हे बहिनी, जब आइला तब देखी तू खटियावा कल तोड़त रहेलू। हाँ, तब का तू चाहत हो? गगाड़ रगड़ल करी का? का करी बतावा? बड़ा आराम है तोरे जिंदगी में। काहे ना बना के जन्मल हइला, तोके का पता? और सब बिना बनौले जन्मला का? अब ऊ जेकर जौन करम कइले रही उहे ना, हम करम बढ़िया कइले। करम बढ़िया कइले उ ने? हाँ। तनी, का बोल, अपनी के नहीं पढ़ल लिखल खोज दे तू, हमहू खटिया कल तोड़ित आराम से। हमरे के तरे? हैं? हमरे के तरे पढ़ी लिखी? अरे नहीं, हाँ। जवन ऊ तोहार हईन। देख, अच्छा, हमरे ऊ दीदी के बारे में कहत हऊ? हाँ, जब देखा तब आरामे करत रहेलू, तनकी हमहू आराम करित। देखा, अब वही ना, यह हम सोचता रहे, हमरे दिमाग में यह रहला कि अगर ऐसे चार छह ठे अगर पढ़ी लिखी आ जाए ना, तो जवन हई अनपढ़वा हम लोग हईला, तो हमने के बेड़ा पार हो जाए, जवन हमने के खटनी पड़त रहत, हमने एकदम बैठ के आजादी से बैठल एकदम खाल जात। देखा तू करत करत हम कैसन होई गयल है, एक मले कहती अगुवाई कराए दा हमरे देवरे के। चला देखब, बात छेड़ब, अगर कहीं मिल जाई तो कर देब, हम थोड़ी कइले, हमार जेठान है ना, हमार सास कइले हईन। किस्मत के बहुत तेज हूँ। हाँ बहिनी, हमार किस्मत तेज रहल तब बना आ गई, पढ़ लिख के अपना गंवार बनल बा, हम अनपढ़ होके देखा ना हूँ, मौज करते। जे देखाला कहाला कि ये यार बड़ी गजब भौजी, पहिलवा कैसे रहत रहनी, अब कैसे रहन, ठाट बाट से एकदम बैठल रहनी। अरे पहले सुना, उनकी अगर ना कह देबू तो सोचनी कि हम इंजीनियरिंग का पढ़ाई पढ़ ले ना, उ चाहे गोबरो पाथा के कहबू उहो करिहे। चढ़ा देलू बस। हम चढ़ाइब का? हाँ। अपने आप उ करनी। उ सोचनी हम पढ़ाई के मतलब हम जो पढ़ले लिखले इला ना, हाँ, बहुत तो बड़ी हम डिग्री ले ली। डिग्री ले ले तो हम गोबर कचिया, बर्तन मजिया, खाना खाली हम बनाइला। तब तो ठीक। जरल का बर्तनवा जब माजे होला ना, बड़ा खुश होके माजेनी। हाँ, उ सोचनी हमारी इंजीनियरिंग की पढ़ाई तो हम का बन जाई। उन्नत सोचत ना, बहुत अथुआ करती। हाँ, ये समझती नाही कौनो बात। तू सोचनी ना, तू सोचबू, "ए दीदी, ई का कर तू?" हाँ बहिनी, हम पढ़ले हई ना। हाँ बहिनी। पढ़ले हई? हाँ, उ पढ़ले हई नहीं, यही से हम फायदा उठावत हई। गजब। तब देखा, हम चली चूल्हा उल्हा फूके खाओ, जात रहली है, हम तुहे देखली, हम कही चली छोटकी से तनी मिल ली। हाँ, जा, जा, कल हम काम धंधा तो करे के हइये ना, जनता बाबू। भाई, लेकिन ख्याल कैले रहे, अगुवाई कराए दिया, जवन लगी ने, दू चार पैसा हम तुम्हें बेसी दे देब, लेकिन वैसे खोजा खूब बीए उए कैले रहा। हाँ, जैसे हम बकचोद बनौले है ना। वैसे बकचोद हमहू बनाए के आराम से रहा। हाँ, सही चलिए, अच्छा, चला, ठीक है। चला, ठीक है, वो चला। हाँ, हम सुख करत इनसे देख ना जाता, एनाहू के पढ़ी लिखी चाहत। हाँ, हमने अनपढ़ होके पढ़ी लिखी के मुंह मारत अइला, अपना जा करे। कब तो होई गोबर सोबर पाथत भैंसी कोबे जाई आराम। Hey, hey, you idiot. I am great. I am graduate. I am पढ़ाकू। I am graduate. I am village city. You गवार, you जाहिल। हैं? ई का, ई का? हैं? I am पढ़ी लिखी। अच्छा, मतलब तू पढ़ी लिखी हो? You गवार, you mental. तो तू का? उ तो हऊ गंवार है। ई का कहत है, ई का? ई तो मेरे समझ में ना। I am गोबर पाथिंग हम। हाँ, हाँ, हाँ। चूल्हा फूकिंग हम। हाँ। डांड मेड़ करिंग हम। हाँ, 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 हाँ। I am not गवार, you गवार। ई का होता? ई का होला? I am great, graduate. अच्छा। Proud of you, I am graduate. ई का? My degree. ई का कहत? बड़ा बड़ा डिग्री, इतना बड़ा डिग्री। अच्छा। Graduate, graduate. का होला? ई का होला? You गवार, you जाहिल। हाँ? तो तू गवार, हम नहीं, तू है, तू है, तू है, तू है। I am not पागल। हैं? I am not गवार। I am पढ़ी लिखी। I am graduate. हाँ। I am city is belong. अच्छा, ई का बड़बड़ात है, तुमने समझ सिटी की रहने वाली, सिटी की। सिटी? शहर के है, गंवार के ना है। अच्छा, शहर, कहाँ? बहुत है गया, बहुत। अच्छा। I am jeans T-shirt wearing and giving, going, घूमिंग चारों तरफ। अच्छा, घूमबू? हाँ। तो ये गाँव हो, गाँव में चला नदी, चला नदी। Hey! You shut up! ई का? You idiot! जाहिल गमार। चुप, एकदम चुप। काहे? का भयल? Idiot, I am your servant? Is नौकरानी? हाँ, हाँ, हाँ। योर नौकरानी मैं? हाँ, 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 हाँ। I am नौकरानी, सर्वेंट? हाँ। ए, चुप, एकदम चुप। हाँ? अब तू काम करबू और हम पढ़ी लिखी बन के ऐश करब, ठीक है? अच्छा, अबहीं के समझे, ऐसे बोला। हाँ, ऐसे। अच्छा, हम काम करी? हाँ। हाँ, काम करे वाली लौकत ही तो, हाँ, हम हाँ, काम करब। हम काम करे वाली लौकत है? हाँ, करा काम। हमार एतना बड़की बड़की डिग्री बा, ग्रेजुएट है हम, पढ़ी लिखी है हम, तोहरे के नाईं गंवार थोड़ी है। अरे बाप रे बाप। ए, हम गंवार हई ना, त अपने कइला, ऐसे तोसे ना मतलब है। तू अपन काम, इतना बड़ा डिग्री, इतना बड़ा डिग्री, इतना बड़ा डिग्री ले ना, हम काम दे, तोहके काम दे। उ डिग्री कवने काम के पेटी में रही? हमार डिग्री जो है ना, खाना बनावे वाली डिग्री है, चूल्हा फूके वाला डिग्री है, गोबर पाथे वाला डिग्री ना है। जा। अब तू गोबर पथबू, चूल्हा फूकबू, गैस पे खाना ए बनइहैं, चूल्हा पे खाना हम बनाइब। हम पढ़ी लिखी पागल, आ ये जाहिल गंवार पढ़ी लिखी बन गइन। चला, अब तोहें करवाइब हम। अब गैस पे खाना हम बनाइब, अब चूल्ही तोसे फुकवाइब, अब गोबर तोसे पथवाइब हम। ए, चूल्ही पे खाना तू बनइबू, गैस पे खाना हम बनाइब, गोबर तू पथबू, हम ना। ए, नॉट पागल, not mental. अब हमको अक्किल आ गया, हम पढ़े लिखे हैं, graduate, I am graduate and पढ़ी लिखी। अब पढ़ी लिखी हऊ ना, कहाँ लिखल है देखी? हैं? कौनो री लिखल है? कहाँ? कत्तो ना लिखल है। तोहार पढ़ी लिखी तोहार काम दे, हम ना काम दे। जा, हम ना करब, कुछ ना करब। ना करबे? ना करब। हैं? ना करब। ना करबे? ना। चल गोबर पाथ, अब तोके पथवाइब हम ना पाथब। हम जैसे जैसे गोबर पाथे, अब तोसे पथवाइब हम। अब हम कतई कुछ न करब। अब हम एकदम मस्त पढ़ी लिखी बन के एकदम फर्स्ट क्लास चश्मा लगाए के अब ऑफिस में जॉब करब। अब तय खाना बनाए के देबे, हम खाए के टिफिन लेके जाब। घंटा हिला के देब, टिफिन लेके जइबू। हाँ? ई भी सोच ले, घंटवा जाना उन बाबा जी का, उहे हिलाई पकड़ के, उहे लेके जाए, कुछ ना देब। ना करबे? ना करब। मतलब हमार पगलई रही, हम आए जब बुढ़िया कह देस, "तू ऐसे कइना बा, ऐसे कइना बा।" हमहू सोचे कि हम इंजीनियरिंग के तैयारी करे, एकदम बढ़िया कइली। हम बढ़िया करे के चक्कर में पूरा काम करते गए, करते गए, हाँ। आ यहाँ सब मौज मारता। तू यही पढ़ाइया कइले रहलू। हमरे पढ़े लिखे के सब फायदा बताई तोहें हम? हाँ। हैं? बताई? अच्छा। चला यार, तोसे गोबर पथवाई तब समझ में आई। चल हरामजादी। पाथब, हम ना पाथब, हम चल जल्दी।